इतना मिर्चा भरि भएन, लेकिन बूढ़ा नाई कहीं कि ला एक ठो भरुआ ली। जब तक नाई मंगाए रहन भरुआ मिर्चा, तब तक रोज चिल्लात रही कि हमरे नाई भरी जाई मिर्चा। असम गाँव भर के भरी भएन, अब भर के धई दिहन, गली नाई तैसे खाए क शुरू होइ जाई निकार निकार। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी! का करत ही बड़की जिज्जी? अरे आओ, आओ दखिनहा, या घर में हन। अरे बड़की जिज्जी, कहिया मंगायू भरुआ मिर्चवा? अरे दखिनहा, आज 8-10 दिन होइगा मंगाए। 5 किलो मंगाए रहन, 4 किलो भर भएन, अबहीं 1 किलो बचा है। कुल काम बूत ओरुआए का अकेले भई था, सही घर आते नाई है। कहे होती बड़की जिज्जी तो हमरहू भरुआए लिया, तो जल्दी होइ जात। का कही बहिनी, भरुआए लियो, तोरन के घर कोरिया जाई नाई पाएन, फुर्सते नाई पाई था शायद। तबे हम सोची था कि कई दिन होइगा बड़की जिज्जी नाई आई यार, का करत ही। तब आज ये काम बूत ओरुआए कहिया कहन जाई देख आई, टहर आई बड़की जिज्जी घर कोरिया। अबहीं हम तो मंगाई नाई पाएन भरुआ मिर्चवा। ललको कहत रही कि तू चले लावे तो हमहू चलब ले आइब। हमहू तो सोचे रहन कि तीनों जनी जावा जाई संघरिया लेके आवा जाई, लेकिन हमरे बूढ़ा आग लगाए रही। रोज चिल्लात रही, "कहिया मंगइबो, कहिया मंगइबो?" तो बनवारी जात रहे बजारे एक दिन, तो हम कहन ले आयो। नाई बड़की जिज्जी ठीक किहू, या शायद फुर्सत है तनिका भर लियो, घमो बतास हुआ था, झुराई जाई बढ़िया के। आपन भर लियो बड़की जिज्जी, तो तनिका हमरो भरुआई लियो मंगाई तो। काहे से कही था कि 8-10 किलो मंगाई था हम, तो अकेले भरत भरत कचाई जाबे, भरुआई लेबो तोहरहू सब तो जल्दी होइ जाई। यहाँ कही देखो, हम अपने भरत भरत कचाई गए हैं, अभी एनहू भरुआई। केस झट से कही देती भतार काटिन, डर नाई लागत है। ठीक है दखिनहा, एक शर्त पे भरुआई तोहार मिर्चा हम। कौने शर्त पे बड़की जिज्जी? देखो दखिनहा बहिनी, 5 बीघा सरसों हमरे तैयार है और 4-5 दिन बाद हम काटब। अगर कटुआओ तो हम तोहार मिर्चा भरुआई ली। 2 दिन हमार मिर्चा भरत लागी, इनके 5-6 दिन हम सरसों कटुआई। अब का करी, मोटकी तो बड़ा संकट में डाल दिहिस। का भे दखिनहा बहिनी, बोली नाई कुछ? अरे बड़की जिज्जी, काहे नाई बोलब? ठीक है, मरचो हमार भरुआई लियो, हम कटुआई लेब तोहार सरसैया। और केहू के नाई कहे बड़की जिज्जी कटुआवे कत्ती? अरे कहे हैं, नरदाय कम्मा से कहे हैं, बहिरा काकी से कहे हैं, बनवारी होई जइहें, बूढ़ा हमरे रहिहें, हम रहब, तू रहबो, ललका से कही दियब, केतना मनई लगिहें काटे के। अरे दखिनही तो यहाँ काव करत है? अरे काहे ललका, बड़की जिज्जी घर आए रहन और काव करीत है? वहाँ कलुआ तोहार मारपीट करे है कुल लड़कन से और तू यहाँ बैठी रहो। का करी करेठवा दहिजरा पूते का? हरदम कौनो ना कौनो ओर से ओरहन में आवत हवा कर। हम तो कचाई गए एकदम से, बहुत जीव जा रहे हैं वहाँ। ठीक है बड़की जिज्जी, जाई था हम घरा, देखी कैसे लड़ा है। अच्छा जा दखिनहिया, मारे वारे ना देखी। मारब नाई बड़की जिज्जी, इतना मार मारब ना आज, बहुत जीव जार दिया है। चाहे जहाँ रहबो, चाहे जेहर से आई के ओहर से आई, तोहर कलुआ वहाँ झगड़ा करे है, तोहर कलुआ वहाँ झगड़ा करे है। चिबिल्ला तो हइये है, लेकिन का करबो। अरे कहो ललका, कैसे आयु? अरे बड़की जिज्जी, ऐसे हमहू घूमत टहरत चली आयन। बड़की जिज्जी, तू तो मिर्चा उर्चा भर भयू। का करी ललका, बनवारी ले आए रहे, तो अकेल भरत रहन मजे मजे। 4 किलो भर भयन, 1 किलो ये बचा है। और दखिनहा से कहत रहन ये हमहू कि बड़की जिज्जी के जाने भरुआ मिर्चवा लाई कि नाई लाई, हमरहू चलित ले आई। और बड़की जिज्जी, केतना मिर्चा खाबो तोहरे सब, 5 किलो मंगाए हू। अरे ललका काव कही, बूढ़ा हमरे लगाए रही कि 5 किलो मंगायो, 5 किलो मंगायो। भरेक तो रहत नाई ओन्हे, भरेक रहत है हम्मे। सही कहत ही बड़की जिज्जी, भरेक परत तो पता चलत। अरे मंगाए ही, भर के धरा रही तो बिटियन के नाई पहुँचाई दी है। सही कहत ही बड़की जिज्जी, यही चालाकी से तोहरे बूढ़ा मंगाए हैं इतना कुल। हम तो 1 किलो 2 किलो मंगाई थे, से ढेर नाई मंगाई थे। हमरे लड़के कोनो खाते नाई है, कहते तीत है। हमरे ये दुई परानी खाई थे, बूढ़ा खात ही। और मिर्चा उर्चा के रोज खात है गैस बनावे करती। हम ही कहाँ खाई थे ललका, 2-4 महीना पे खाई ली थे। ला बड़की जिज्जी का फुसलाए का थोड़े मांग लिए मिर्चा हमहू। भरे वरे ही बड़की जिज्जी, भरहुक नाई परी। अब बड़की जिज्जी, बूढ़ा तोहरे कहाँ चली गई, नाई देखात ही। कहि का गई है, जाई थे लहसुन भौरे, का जनी ललका, अब हम देखित नाई है यहाँ से खेतवा में कि कहाँ ही। बताओ, इतना कुल मिर्चा रहा, ई नाई कहीं के ला भरुआई ली, चली गई खेते। आज भरुआई लेती मिर्चवा, तो बिहान भौर लेती लहसुनवा। आ जाओ ललका, तू आयो, ऐसे करत ही बुढ़िया हमार। बड़की जिज्जी, एक ठो बात कही, गुस्साबो तो नाई? काहे गुस्साब ललका, कहा ही? बड़की जिज्जी, हम तो ये कहत रहे कि थोड़े कहीं में से हमहू दे देती मिर्चवा। आखिर तोहरे बूढ़ा उठा के दे दी है दूसरे का। इनका भतार काटो देखो, इतना मेहनत से भरे ना हम, इन्हें दे दिए। देखो ललका, बूढ़ा हमरे तीसरक नाई दे दी है केहू कहिया, दी है तो हमरे नंदियन के यहाँ दी है, नाई अपने बहिन के यहाँ दे दी है। अब इतना मेहनत से भरे ना हम, नाई कहूँ कि लाओ जाई, एक कई मिर्चा भरुआई ली। और सोचत ही फ्री में मिल जाए हमें भरा भरावा, हमें ना मसाला बनावे के पड़े, ना खरीद के लावे के पड़े, ना भरे के पड़े। तो हम ऐसा नाई कर पाई। वो दखिनहा आए रही, कहिए कि जिज्जी हमार भरुआई लिहो, तो हम कहना कि हमार सरसों कटवाइबो तो हम भरुआइब, और नाई हम नाई भरुआइब। तो तू खरीद के लाओ, तोहार भरुआई लेबे, लेकिन ई कहा एमे में से दियाई तो हम देब नाई एको मिर्चा। इतना मेहनत से भरे ना हम, बटनी बाटे खरती हम नाई भरे हैं। बनवारी खरीद के लेके आए है और देखिए तो कम रही तो बोलिए नाई हम। जाओ बड़की जिज्जी, मने बड़कनू जान पइहें कि केतना मिर्चवा रहा, केतना है। झुरा के बाद वैसे कम होई जात है। और सरसोईया महू कटवाई दियब तोहार, दे दियो थोड़े खमा मिर्चवा। इतना देर है बड़कनू का, तो कही दियो कि घमवा धरे रहन, सुखाए के कम होई गवा। और भरल का ना दियो, तो ये मसलवा दे दियो, इतना जौन बचा हुआ दे दियो, ले जाई भर लियाई हम। का करी, दे दिए, अब तो कचाई गए हैं भरत भरत हमहू। दे दिए था, का करी, जो कचाई गए हमार भरत भरत। न बनवरिये है घरे, न बूढ़ा है, के बतइबे करी कि दे दिया ना। भरउस छुट्टी पाई जाओ, और तेलवा कम लागी। तेलवा कम लागी तो सरसों ये बचा रही। ठीक है ललका, दइ दियत है, लेकिन देखियो बूढ़ा से हमरे ना कहियो और ना दखिनहा से बताइयो कि हम लइके आए हैं बड़की जिज्जी घरा से। नाई बड़की जिज्जी, का करे हम जाब बतावे। ठीक है ललका, लइ लियो मिर्चवा मसलवा दूनो और लइके चली जाओ लागे, कहूँ बूढ़ा हमरे आइ गई तो बहुत बोलिहैं। अरे बड़की जिज्जी, हम ही लागे लइके चली जाबे, देखी नाई पइहैं। चलो अब दूनो झुराई गए हैं, अब संझा के तेल खौलाए कहिया, धई दे डिब्बा महिया, छुट्टी मिलि गई उतना भरहू से।